हाल चाल सब ठीक बा? हाँ अम्मा, घरे के हाल चाल सब ठीक है बा। और तोहार अम्मा कैसे हईन भैया? अरे अम्मा के हमरे का हुए वाला बा, वनहु बढ़िया हईन। अरे अम्मा, इनका अम्मा तो बढ़िया है, उनका का होई? तीनों टाइम बढ़िया बढ़िया बनावा खाना मिलत बा। जब कहा थी उनका पकौड़ी बनाए खवाए दिए थी, गुलगुला बनाए खवाए दिए थी, बढ़िया खाए पिए टन्नी है हमार बूढ़ा, उनका का होई? अरे अम्मा, तू आपन बतावा, तू बढ़िया है, हाँ? तोहरे जवन पौलिया पिरात रहा, ठीक भवा? हाँ बिटिया, उ तो ठीक है बा। अरे अबहीं कुछ आराम बा। अब का करे, ई तो जाना बुढ़ौती में दुख पीरा लागे रहत है। अम्मा, खाए पिए में कौनो कसर ना करा करा। अब ठंडी आइ गई बा, तो बढ़िया से स्वेटर वेटर पहिरे रहा करा, हाँ, नहीं तो जाड़ा लागी जाए तो फिर बहुत दिक्कत होइ जाए। हाँ बहिनी, अब स्वेटर वेटर निखरवाए है कुल बक्सा में से। अब धोए है, पतोहिया, अब झुरा जाए तो फिर पहिरब। अच्छा गवैया, ई बताओ, ई हमरे लड़की के बियाहवा जवन तय करे रहा, तो काहे कैंसिल कर दिहा? आ दुल्हवा तो बढ़िया देखात रहा, देखे वेखे में सही लागत रहा, आ बढ़िया रुपयो पैसा वाला देखात रहा, काहे कैंसिल कर दिहा? गवैया में आवा हमरे बहिनी के। अरे अम्मा, तुहू अनहन सारे कहे में आई गई। सारे एक नंबर के सारे लफंगा हैं वनहन। वैसे सारे सुखवा से बियाह करे कहतिया सड़वाइन के। रे सार एक नंबर के नशेड़ी दारूबाज मनई बा, वैसे सड़वाइन से बियाह कई के जिंदगी बर्बाद करे के बा। अरे बढ़िया तो देखात रहा दुल्हवा, बस थोड़ी का देहिया में कमजोर रहा, बाकी मुहा उहा देखे में सही लागत रहा। रे अम्मा, तुहू ऐसे धोखा खाई गई। सार फेशियल और मेकअप सेकअप करवा के ब्यूटी पार्लर से तब आए रहा हियाँ, तब देखे में सुंदर लागत रहा सार। वह मेकअप वेकअप अब्बा ओकर उतार दिया तो देखा सार एकदम बांदर लागत, बांदर। हाँ, उन्हन के झांसा पड़ गई का जानी कहाँ से। लेकिन बेटवा पैसा वाला रहा, काहे से बतावत रहा कि ओकर ममवा जौन बा उ सऊदिया में कमात है, बहुत रुपया बा ओकरे घरे में। रे तो सुखवा से बियाह करे बा कि ममवा से? ममवा तो सही बा। हाँ तो वही बुढ़वा से करवाई दी सड़वाइन के बियाहवा, तुम्हें ज्यादा वो होए तो। अरे नहीं भैया, ऐसा ना, बुढ़वा से करो बियाह करवाओ अपने बहिनी के। अरे तुहू चुलबुला के बप्पा जैसे बात करत है। तो का हम कौन बात करत हई? तहर माइन तो कहती है। का रुपया वह देखाती बे, रुपया सऊदिया वाली। दुल्हा चाहे बुढ़वा हुए, चाहे सुखवा हुए, चाहे ओकर मामा हुए, और चाहे छेदिया से ही बियाह कर दिए। इनका बस रुपया देखाती है, रुपया। अरे नाही गवैया, हम ई ना कहत है, बूढ़ सूढ़ मनई से थोड़ो अपने बहिनी के हम बियाह करब। अरे अम्मा, तुहू जस बात करती है, वैसे है काटे सुखवा से हम बियाह करब। एक नंबर का लफंगा बा, कुछ काम धाम नहीं करत, ऐसे टहरा करत है लफंगन के पूरे गाँव में। वैसे बियाह करे से बढ़िया बा हम जहर खाए के मरी जाई, लेकिन वैसे है काटे से बियाह ना करब। अरे अम्मा, तू बहिनी के बियाह के चिंता ना करा जानियो। हाँ, हमरे सब बढ़िया लड़का हेरत है बहिनी के ताई। ए अम्मा, सड़वाइन के बियाह एकदम बढ़िया लड़का से करा जाए। ए, सलमान खान फेल रहे सारे ओकरे आगे। पैसा वाला रहे, सरकारी नौकरी रहे। अरे हम हेरत हई, वही लौंडा बढ़िया मिल जाए तो तुरंत चट्ट मंगनी पट्ट बियाह कई दिया सड़वाइन के की। अरे भैया, जल्दी कई दिया हो गवैया, कम काहे सब शादी के उम्र होई के बहिनी के। अभी है हमार छोटकी बिटिया बची बा बियाह करे के, इहो के बियाह हुआ होई जाए तो हमरे कपारे पर से बोझ उठे भैया। अरे अम्मा, ई बियाहे के बात छोड़ा, इतना दिन बाद जीजा आए हैं तो इनका कुछ खातिरदारी वातिरदारी करा। हाँ, काहे ना सड़वाइन, अरे, बहुत दिन बाद तो आइन है अब। चुलबुला के माई फोनवा करके बताए रही तुम्हें, कहो अम्मा, तो कुछ व्यवस्था व्यवस्था के है, हाँ? अरे हुआ देखा, हमरे तो ध्याने से उतरी गए, का बताई। अरे फोनवा तो केहे रही बहिनी, बतलावो केहे रहे न, लेकिन भवानी का जाए हमरे ध्याने से उतरी गया, हम बताओ ना करन घर में, नहीं तो बहिनी वहिनी कुल बनाए होतिन बढ़िया बढ़िया चीज तोहरी ताई। अरे अम्मा, एका मतलब कुछ बढ़िया आइटम वाइटम ना बनाए है हमरे सबकी ताई? कुछ खाए वाए के ना मिले का? अरे खाए काहे ना मिले बेटा, खाए तो मिलबे करे। जा अम्मा, तोहू एकदम भुलनी नहीं है, हाँ। यही के मारे हम 24 घंटा पहले फोन करके बताए दे रहन कालिन कि अब बिहान आवा जाए, हमरे सब बढ़िया बढ़िया चीज बनाए रही। यही के मारे आज घरे खाना ना बनाएन, वैसे भूखे प्यासे आए हैं हमरे सब, कहन कि वहीं चल के नैहर में खाब बढ़िया दाबी के। मोटकाऊ, इहा या तोहरे ससुरारी खातिरदारी, कहत रहू बढ़िया बढ़िया आइटम चला हुआ बनवाए है, हमार माई बनवाए के रखे है, चला वहीं खाया। यहाँ आए के बाद कुछ नाहीं ना। अब का खाबू, कटहर? नाहीं अम्मा, खाली पेट वैसे आए हैं, कुछ खाए पिए नाहीं, भूख लाग बा, कितनी तेज। अरे बिटिया, काहे रोवत है रे? खाना तो हइये बा, चला, चला खाना खाई लिया भाई। और संझा के बढ़िया बढ़िया आइटम बनवाई दिया बा। जा बहिनी ललकी, खाना परसो अपने जीजा का, बहिनी खाना परसी दे, खाई लिए दोनों जने। अच्छा ठीक बा अम्मा, हम परसत हई खाना। आ तेरी के, ससुरारी में आउ व्यर्थ होई गवा। सोचे रहन भाई चल के ससुरारी में अब्बे बढ़िया खातिरदारी होए, गरमा गरम चाय पकौड़ी, गोझिया गुलगुला, मस्त मस्त खाना बने, खाए के मिले। आखियाँ ससुर का बताई, दिमाग खराब होइगा। अरे बहिनी, गठरिया में का लाए है रे? जवन तहिका कहे रहन आइटम लावे के, लाए है इस? हाँ, वह तो लाए है, जवन कहे रहू। 5 किलो गोहूँ बा, 5 किलो चाउर बा, 3-4 किलो पिसान बा। अच्छा, अच्छा, बढ़िया किहिस बहिनी, जवन ले आइस। ए बूढ़ा, तुमका तो बढ़िया ही रहे, 5 किलो चाउर, 5 किलो गोहूँ, पिसान तुमका मिल जात बा फ्री के। का तो बढ़िया लगबे करे। मोटकऊ, कहत रहन खाली चाउर ले चलत है 1-2 किलो, पिसान बा आधा एक पौआ। ये देखा, 5-5 किलो चाउर पिसान लेके आए हैं मोटकऊ हियाँ। ऐसे जब तीन चार दाएं ससुरारी अवाई होइ जाए, तब तो भाई हमारे भट्ठा बैठी जाए सारे का। अरे अम्मा, जीजा दीदी पठावा, आवा खनवा परस दे आई। अच्छा ठीक बा बहिनी, आवत हई बलाई के लेके। चला गवही चला, खाना खाए लिया। चल मोटकी बहिनी चल, तहू खाए ले खाना। हाँ, चला चल बिलार बप्पा चला, खाना आना खाई, थोड़े का देह में जांगर आवे। अरे ई कवन खाना या? अरे गवैया, दाल भात, दाल भात। अरे अम्मा, यह दाल भात बना बा आज? अरे अब का कही रे बिटिया, देखतिन है केतना कंगाली छाए बा घरे में। एको रुपया पैसा हइये नाहीं ना, ना यही सावत ना वहरिस का उस पैसा की बढ़िया बढ़िया सब्जी अब्जी मंगाई दे। यह दाल भात से काम चलत है। अरे तू अम्मा जस बात करती है, तार एक बेटवा दरोगा है, साढ़ू कमात तो बढ़िया रुपया है चक के। अरे जितना पगार आउत ओसे डबल तुम्हें घूस पात लेके कमाई लियत होइहैं। कहती है रुपया पैसा नाहीं ना को। अरे तो गवैया हमें तोरा दिया तो हैया का टाका रुपया, सब वही अपने मेहरारू के दे दिया था, एक नौ हमें ना दिया था। ए बूढ़ा, बहुत नौटंकी करत है, जानी गएन तुहैं, अपने बिटिया से कम थोड़ा वहा तू। अरे गवैया बा, जवन आटा चूरा बदे है, खात जा। मोटका खाई है दाल भात, यह तोहार व्यवस्था रही? अरे चुलबुला के बप्पा, अब का करबा? जब दाल भात बना बा तो यह खाई लिया। अब अम्मा कहत तो है संझा के बढ़िया बढ़िया आइटम बनवाई है। अबहीं तो यही दाल भात से काम चलावा। ए, तब का बताई, भूख लाग बा तो दाल भात तो खाइन का पारी। ए, ई कौन दाल यार, चुलबुला के माई? का रे मोटकी, तोरे थरियो में देखात बा रे दाल, हमरे में तो खाली पानी पानी देखात बा सारे। अरे खा गवैया, खा बहिनी, का ताकत है बड़े ध्यान से। अरे बहुत बढ़िया दाली बा, खाई देखा अंगुरी चाटबा। अरे बहुत बढ़िया दाली बा, सारे के पानी घोर के दई दे, आ कातिया दाली आई। हाँ, अम्मा, अम्मा तो दलिये नहीं देखात बा, का खाली पनिये पनिये देखात बा। अरे अम्मा, तुही देख ले केथोक दाल आई, अम्मा अक्को दाल देखाती नहीं ना, खाली वह पानी घोर के रखा बा। ए पान घरवा दाल बना तोरे घरे? अरे नाही गवैया, सबेरवा तो हम खाए रहन, बढ़िया दाल रही। का रे बहिनी, किस दलिया ई पन घरवा होई गे? कहत है गवैया। अरे अम्मा, उ का बताई, दलिया खतम होई गई रही, तू खाए ले रहू, हमहू खाए ले रहन। भैया भौजी खा लीन, एकदम थोड़ी बची रही एक अंजुरी। और जीजा दीदी आई गए तुरंत, एनहु सब खाना मांगे लागे, तो का करबै करी, इतना जल्दी हम का बनौबै करी? तो उहे, वो जो दलिया बची रही, वही में पानी मिला के लाके दे दे है। हाँ, का कहती है सड़वाइन? दलिया में पानी मिला के दे आवा खाए के हमरे सबका। अरे जीजा, अब का करबै करी इमरजेंसी में? तोहरे सब मार भूखा रहे, अब ते खाना मांगे लाग्या। दलियो खतम होई गए बा, का बनौबै करी? तो वह पानी मिला के दे दीहन। आ, तो ई सड़वाइन के है, पन घरवा दाल खवावती है, ये ससुराल में हमार बढ़िया स्वागत करती है। अरे जीजा, खाई लिया, वह देखा तोही तो भरदा बनाए ही। भरदा? अच्छा, ई भरदा या? देखी ता। अरे का भा, चुलबुला के बप्पा, का भा, के फुका लाग्या? अरे, ई का वाला भरदा बनाए है सड़वाइन? अरे का भा जीजा, बढ़िया भरदा तो बनाए रहे ना आलू का। ए, बढ़िया भरदा बनाए है कि सरी सरी आलू को भरदा बनाए दे है यहाँ? अरे बहिनी, वही सराकी लिया के रखे रहन, वका भरता बना के देहे गवैया का, जा बहिनी। ओह रे मोरी माई हो। मोटका, इहे या तोहरे ससुरारी के व्यवस्था? कहत रहे, चला वही ससुरारी में खाया, बढ़िया व्यवस्था बा। हियाँ आए के पता चला बा, सरी सरी आलू के भरदा बा।